अरे सावन कै छाई बा बदरिया रे, बदरिया रे, नी बनौती आज पूड़ी पनीरिया रे। अरे चुलबुला क माई, आज देखत है केतना बढ़िया मौसम बा, केतना बढ़िया बदरी छाई बा आज। आज बनाओ रे चुलबुला क माई कुछ पूड़ी सूड़ी, पकौड़ी पकौड़ा। अरे हमरे से तो बनाई दिया जाए, जा पहिले बेसन वासन तो ले आवा, रिफाइंड उफाइंड कुछ बाय नाई घरे मा, जा जा बाजारे से ले आ चुलबुला क पप्पा फुरे, आज हमरा बहुत मन कहत बा पकौड़ी खाए का। हाँ जीजा हाँ, जा जनक बेसन वासन खरीद लावा, और रिफाइंड उफाइंड खरीद लावा, आज पूड़ी पकौड़ी, ब्रेड पकौड़ी जौन कहबा तवन हमरे सब छान दिया जाए। हाँ, रहि जा सड़वाइन, साढ़ू गा है वही बजरिया क ओरिया, कौनो से घूस लिए रहा थोड़ी के, देखिए वही बजरिया हुए तो वहीं से मंगाए ले बेसन वसन। हाँ, चुलबुला क पप्पा तो जल्दी से फोन करा भैया के लगा, और कह दिया जल्दी लेके आवे बेसन वसन। रहि जा, फोन कइ देई, का जाई हम झूठै। हेलो, हेलो, हाँ साढ़ू। हाँ जीजा, का बा? अरे साढ़ू, हम कहत हई बजरिया गा है तो ऐसे आवत के बेसन 1 किलो और 1 किलो रिफाइंड लेत आया, दो पैकेट ब्रेड और ले आया। हो, आज बढ़िया मौसम बना बा, पकौड़ी सकौड़ी खावा जाए घरे बैठ के। घूस पात त बाद में लै सकत यार। अरे जीजा, पकौड़ी सकौड़ी छोड़ा, यहाँ हम बहुत बड़ी मुसीबत में फंसी गा हई। अरे का भा हो साढ़ू, कहूँ एक्सीडेंट फैक्सीडेंट होइगा का तोहार? अरे नाही जीजा, यही घूस लिए आए रहने एक मिला से, और सार एक ठी पत्रकार हमें पकड़ लेहे बा, वीडियो वीडियो बनाए लेहे बा सार, का बताई, अब तो हमार नौकरी जान लिया खतरे मा आइ गए बा जीजा, का करी? ए साढ़ू, का डेरात हा, 1000-500 दिया सारे के, लाई दे के मामला रफा दफा करा। अरे जीजा, 1000 ना, 2000 सारे के दियत रहन, लेकिन सार मनता ही नहीं ना, कहत बा अब हमार नौकरिया खाई ले, सस्पेंड करवाए दे अब। अरे का बा चुलबुला के पप्पा, काहे रोवत है भैया? ए मोटका, तोहार भैया घूस लियत पकड़ा गा है, और का? अरे मोरे भैया, अब का है? ए साढ़ू, तुहका राजू केतना समझाए रहन कि तनी सावधानी से घूस पात लिया करा। ए जीजा, हमें लागत बा कौनो सार दुश्मन ई जाल बिछाए रहा हमें फंसावे के ताईं। अच्छा, दिया तो पत्रकारवा के दिया, सारे के फोनवा दिया, हम बतलाई। हाँ, हाँ, रह जा जीजा, दिया था। हेलो भैया, ए सर, सर लीजिए, हमारे जीजा से बात कीजिए। अरे कौन है तुम्हारा जीजा? लीजिए सर, बात कर लीजिए आप। आओ देखूं। हेलो, हेलो, हाँ पत्रकार साहब। हाँ बोलिए। अरे कौने पेपर के पत्रकार हुआ भैया? हम तो इंडिया का फेमस पत्रकार हूँ मैं। घटिया न्यूज पेपर का नाम तो सुना होगा ना, उसी में मैं काम करता हूँ। घटिया न्यूज पेपर में तो हमहू सार एक काम किहे रहन सार, हमार एक महीना पगरियो नाई देहे रहा, वही तो ना है सार। हेलो। हेलो, हाँ भाई, अरे घटिया न्यूज पेपर में हमहू काम करित भैया, के बोलत हा तू? तू काम करत है? के बोलत हा? अरे भैया, हम बनवारी पांड़े बोलत हई, बनवारी पांड़े। अरे बनवारी पांड़े भैया, जय राम, हम झंडू प्रसाद। अरे झंडू प्रसाद भैया, जय राम, जय राम। और हो का हाल बा? ठीक है बा भैया। अरे सारे झंडू प्रसादवा तो चूतिया बनावत है रे। अरे हमरे साथन तू काम करत रहा, ये न्यूज पेपर में सारे वहीं चपरासी काम करत रहा, और कहत हा सारे पत्रकार हा तू। अरे बनवारी भैया, यहीं कहीं जात रहन त एका सारे दरोगा के देखेन त घूस लिए, त हम कहन ला वीडियो बनाए ले, अब कुछ होइ जाए खर्चा पानी की व्यवस्था। अरे सारे दरोगा साहब का छोड़ दिया, सारे वीडियो उडियो जौन बनाए हैं उनके डिलीट कर दिया। अरे हमें दरोगा साहब हमार साढ़ू हैं, साढ़ू। अच्छा, ये दरोगा साहब तोहार साढ़ू हैं हो? हाँ यार, छोड़ा तू तो यार, झूठै हमरे सबका टेंशन दे दिया। अच्छा ठीक बा भैया, लेकिन जौन दरोगा दियत रहे 2000 रुपया, कह दिया दे दिए हमें, ठीक है? वीडियो उडियो हम डिलीट कर दिए थे। अच्छा ठीक बा, सारे दबाई दिए थे ये 1000-1500 रुपया तई का। दे हमरे साढ़ू फोनवा। हाँ, लिया हो दरोगा साहब। हेलो, हाँ जीजा। अरे यार, साढ़ू का दे दिया सारे 1500 रुपया, दे के हटावा, वीडियो उडियो कह दिया जौन बनाए बा, वही डिलीट करवा लिया। अच्छा ठीक बा जीजा। अरे हम तो कही सारे का आज हमार नौकरिया खाए ले सारी पत्रकारवा। ए साढ़ू, तू चिंता ना करा राजू, जब तक हम जिंदा है तो नौकरी ना जाए सकत। हाँ। अच्छा ठीक बा जीजा, हम दे दिए थे ये 1500 रुपया इनका, आवत है फिर बेसन वसन लेके आए, ठीक है? हाँ, हाँ, आवा हो साढ़ू, जल्दी से बेसन वसन लेके, रिफाइंड उफाइंड ले लिया बढ़िया वाली। आवा, आज पकौड़ी सकौड़ी छान के खावा जाए। ठीक है जीजा, आवत है, आवत है। का भा चुलबुला के पप्पा, का भा? पत्रकार छोड़िस हमरे भैया का कि नहीं? ए चुलबुला के माई, जब तक बनवारी पांड़े हैं, साढ़ू कुछ ना होई दिया। वनही के वजह से तो कमाई चलती बा, आपन घर दुआर चलत बा। मामला हम सेटल कर दिहन 1500 रुपया में। ए, दूर दूर तक हमार पहुँच बा कि ऐसे? बनवारी पांड़े नाम सुन के सब कांपत है। चाहे पत्रकार हुए सारे, चाहे नेता मंत्री हुए। ए, बहुत बढ़िया भवा, हम तो कही आज हमरे भैया के नौकरी खतरा में आई गई। अच्छा चल रे चुलबुला के माई, अब जल्दी से पकौड़ी वकौड़ी की व्यवस्था कर, वो जुहा प्याज व्याज काटे रहो, लौटे हुइहैं बे साढ़ू बेसन वसन। हाँ, चल बहिनी चल, अपने सब प्याज व्याज काटे रही, हरी जुहाए रही, तने बेसन लेके आवे भैया तो तुरंते पकौड़ी छान के और गरमे गरम खावा जाए। हाँ चला दीदी चला। भैया, पकौड़ी छनाई जात बे हमरे घरे मा। हाँ, जेका खाए के होए गरमे गरम पकौड़ी, आई जात जा भैया। प्याज वाली पकौड़ी और ब्रेड वाला पकौड़ा, अरे कई मेर के पकौड़ी भैया छनवाऊ अब्बे। आ जा जा भैया ललचाना, जल्दी जल्दी चला आवा हमरे घरे। अरे आज पकौड़ी खाएंगे, खाके मौज उड़ाएंगे, ठीक है? हाँ, आज पकौड़ी खाएंगे, खाके मौज उड़ाएंगे, ठीक है? आहा, केतना मस्त सोन्ह सोन्ह पकौड़िया महकती बा रे चुलबुलवा क माई। लागत बा आज पूरे मन से छाने है इस पकौड़िया। ए जीजा, हमहू छाने है दीदी सता। अच्छा सढ़ुआइन, तू छाने हा, तब्बे तो कही एतना मस्त पकौड़िया काहे महकती बा। हमरे दुइनो जनी मिलके बनाए है। जीजा, चटनिया खाई देखा, चटनिया हम पीसे है बढ़िया से। चटनिया तो और लाजवाब लागती बा। बढ़िया किहे सढ़ुआइन जौन चटनी पीस दियो, काहे पकौड़ी वकौड़ी बिना चटनी मजा ना आवत। अच्छा जीजा, बोला ना, अब खा राजू, खा शुरू करा। नाहीं तब जैसे राय जाए तो सब मजा होइ जाए किरकिरा। हाँ साढ़ू, शुरू करा, शुरू करा हो, खा, खा। हाँ बहिनी खा, चल अपने सब खावा जाए। हाँ दीदी, हाँ। अरे बनवारी बेटवा, कहाँ हा हो? ए मरी मैया, ई कवन आइगा सार? अरे बड़की भौजी, कहाँ अहा? बनवारी बेटवा। आ देखा है ना, नहा, सारे आइगे सूंघत सूंघत। ए, कवन हुए सारे आइगे हो जीजा? अरे खात के टाइम पे आइ डिस्टर्ब कइ दिहिन। यार सारे वाह सुखवा और छेदी काका हुए। अरे जनते ना सारे एक नंबर के हैं। ई हैया काटा बुढ़वा, जब्बे हम कौनो बढ़िया चीज बनाई त अपने घर आइ पहुँच जा सूंघत सूंघत। ए बनवारी बेटवा। ए चुलबुला क माई रे, जल्दी से ये पकौड़िया को लुकाई दे, लुकाई दे, नाहीं सारे आइगे हैं तो टोना लगाई देइहैं। ए जीजा, ई बुढ़वा सार टोनहा बा का? साढ़ू पूछा ना सार, एक नंबर के टोनहा बा। सार यस टोना मार दिया था कि हफ्ता 15 दिन तू हगत हगत थकी जाबा। ते लेके भाग रहा बा 24 घंटा। ए मोरी मैया, दीदी हो, जल्दी से लुकवाई दे, कुल पकौड़िया लुकवाई दिया हो। चुलबुला क माई, जल्दी जल्दी कुल पकौड़ी ले, ले लुकवाई ले। हाँ ठीक बा चुलबुला क बप्पा। हाँ चुलबुला क माई, बस ऐसे खड़े रहे, सढ़ुआइन हो खड़ी रहे, पकौड़ी देखे न पावे सारे, तब सारे मांगे लगे हैं। अरे बनवारी बेटा यार, कब से गोहरावत है, हमरे सब बोलतौ ना, यहाँ कुल घरे ही बैठा है। अरे छेदी काका, का बा हो? हम सुने ना तो सबके आवाजिया, का बा? कोनो काम रहा का? भैया, काम तो हइये है। चला एक जगह झगड़ा ठिकवाए है हम। ठीक चकरोटे के ताई झगड़ा बाझी बा दुई पक्ष में। आ चल के भैया, घूस पास लइके मामला सेटलमेंट कइ दिया। माई होइ जाए बढ़िया। अरे यार सुखे, आज तो हमरे सब छुट्टी मनाए है यार। यस करा, बिहान मामला सेटलमेंट करा जाए, जाने। ए भैया, ई काव कहत हा? चला राजू, 1 घंटा काम है, अब्बे कमाई होइ जाए। ए बुढ़ऊ दादा, छोड़िए, आज हम लोग छुट्टी मनाए हैं, जाइए कल मामला सेटलमेंट करेंगे चल के। छेदी काका जा, आज आपन काम धाम कइ लिया घरे के, देखत हा बदरी छाए बा, अब्बे पानी वानी बरसे लागे रहन तो वह दिक्कत होई। अरे यार बनवारी, तब तो आज हमरे सबका कुछ कमीशन ना बने। चला यार छेदी काका, एक दिन ना कमाबा तो का मरी थोरो जाबा, आज ना बिहान, बिहान चला जाए। चल बे सुखवा, फिर का करे जाए। हाँ चला छेदी काका। ए जा बुढ़वा जा, जल्दी से जा। जाते सारे तनहन, हाँ, खावा जाए हमरे सब पकौड़ी मजे से फिर। ला हो छेदी काका। रुक बे सुखवा, कुछ महकत बा बे। अरे दुलहिन के पकौड़ी उकौड़ी छाने हा का आज? अरे ई तो सार बुढ़वा सूंघ के पता लगा लिया पकौड़ी बनी है। ये तो सीआईडी कुत्ते से भी ज्यादा एक्सपर्ट है। हाँ हो छेदी काका, पकौड़ी खान तो सोन सोन कुछ महकत बा। दुलहिन कुछ छाने वाने हा का पकौड़ी सकौड़ी? लावा खावा जाए। अरे नाही छेदी काका, पकौड़ी वकौड़ी नाही छाने है, वह दाल भात बना रहा, खाए ही बस। अब बचाओ नाही जान लिया कुछ। अरे दुलहिन महकत बा पकौड़ी खान। छेदी काका, वही ओरिया से आवत बा महके, देखा तो। ए दौड़िया सुखवा, यह बा पकौड़िया। आ दुलहिन गरम गरम पकौड़ी छान के रखे अहा, आ कहत यह कि आज पकौड़ी अकौड़ी कुछ छानियो ना। तुहूँ दुलहिन झूठ बोलत एतना बड़ा। बनवारी बेटवा यार, तुहूँ बहुत बड़ा ऊ है, बतावा। दुई पकौड़ी खाए लेत का तोहार कम होइ जात? ए छेदी काका, ज्यादा ना छाने रही चुलबुला के माई, यही मारा हम कहन कि का एक पकौड़ी दुई पकौड़ी खवाई तुमका पेट ना भरे। जा कहियो और बलाउब तुमका, पेट भर के पकौड़ी तुमका खवाउब जा। आज चला जा छेदी काका, बिहान परसों तुमका बलाउब। बिहान परसों मारा गोली, तनी पकौड़ी बहुत बा हमरे सब की ताईं। अब सुखवा, उठा, यह दुई प्लेट ले चल, बाहरी खावा जाए अपने सब। हाँ, हाँ, ले चला छेदी काका, लिया।